बड़के बप्पा, एक बात बताई, हम फेसबुका पे 15 फेसबुक अकाउंट बनाए हैं। चूतिया कहूँ के, तैं हमें का करे बतावत है बे ई सब? बड़के बप्पा, 10 दिन से जौन आप मैसेजवा करत हो, "अंजलि जी कैसी हैं, अंजलि जी कैसी हैं", वो हमरे हुए, फेक अकाउंट बनाए हैं। हरामखोर तो देखे रहन, लेकिन तैं तो इंटरनेशनल हरामखोर है रे। तोहार उ वाला बतिया बताइ दी सबका। भैया लोग, कलुआ गए रहा अपने नानी हियाँ, तेकरे नानी एका कहिन, "भैया हो, यहाँ रुक जाओ, दूध, दही, माठा, घिउ, तुहाँ सब कुछ खवाइब।" तो कलुआ कहिन, "नानी तो हमें देखे जरत रही, कहिया से इतना मेहरबानी हमरे ऊपर होई गए, ई कहाँ से इतना प्यार आइ गए हमरे ऊपर?" तो एकरे नानी जानत हो काव कहिन, "भैया, चुप दहिजरक पूत, प्यार वार कुछ नाहीं होए, भैंसिया के बच्चवा मर गए है, तो तोका देख के कम से कम दुधवा तो दिया करी।" अब करिया हन तो इतना ना मजाक उड़ाओ है बड़के बप्पा। करहियो करिया होत है, लेकिन कुकर देख के सीटी मारत है। अरे बनवारी भैया, का हाल है? ठीक है सुखे। बनवारी भैया, भौजी कब अइहैं हो? काहे? काहे, हमार खुशी तुमसे देखा नहीं जात है का? नाही बनवारी भैया, अरे ऐसे पूछ बैठन, रहत रहिन तो पकौड़ी उकौड़ी खाए के मिल जात रहा, चाहवो वाहवो पिए के मिल जात रहा फ्री मा। पैसा खर्चा करो, काव नहीं मिली? चाय नहीं मिली, पकौड़ी नहीं मिली, समोसा नहीं मिली, पैसा खर्चा करो। हाँ, फ्री क हेरत हो, फ्री क पाओ तो डामर पी जाओ, पैसा खर्चा करे के ना कहो। अरे पैसा कौड़ी क कमी थोड़ी ना है बनवारी भैया, भौजी के हथवा क बनल का कुछ औरे रहत है। हाँ। सरऊ नहीं के, ऐसा बतुआत हो कि जैसे रुपया पैसा भरा जरा हुए तोहरे। अब आना दाना क ठिकाना है ये नहीं है। एक बात बताई दी, हमसे ढेर रहीसी ना झारो, हम सब जानित है तोहरे बारे में। उ तो भौजाई के बातचीत है, चला आइत है, नहीं कदम ना रखी तोहरे दरवाजे पे हम। तुहसे हम बार बार यह कहित है कि भौजी यस नीक मनई पूरे गांव मा नाई है, लेकिन तू हो कि माने के तैयारे नहीं हो। सरऊ नहीं के, वह चाय पकौड़ी के नाते तू ओका मोटकी के झूठी मूठी तारीफ करा करत हो। तू समझत हो कि हम समझी नहीं पाइत है। जब से उनसे बियाह भय हमार, हम कंगाल होन जाइत है। भैंस यस हई, जितने ठाढ़ उतने भीड़, और खात हई दिन भर में चार दई। अब तुमसे काव बताई, एक हफ्ता होई गए नई घरे गए ओका। अरे ना पूछो, इतना सुकून है हमरे जियरा का। देखत है, देखत है, देहिया हमार देख, हरियाई गए है, मोटान है नहीं सेतिया हम। बनवारी भैया, एक ठो कहावत है, "दिल लगी गधी से तो परी क्या चीज है।" अब तोहार दिला पुरबहम लाग रहत है, तो भौजी कीमत और कदर का जानो तू? नहीं, तोहार काहे छाती फाटत है, ई बताओ? तोहरे पेट में दर्द काहे हुए? तोहरे घत इरखहा मनई और मोटकी घत सात जन्म का दुश्मन, हेरा करबो सीधा पिसान लइके तो नहीं मिली है। निक्के मनइवन का भगवानो पूछत है, और तुहें वाल सरऊ का टिड्डहऊ, सल्लहऊ, मल्लहऊ, तुहें वाल का भगवानो नहीं पूछत है। बनवारी भैया, एक बात जान ल्यो, हम्मे तुहें जवन मन कहे क हुआ जवन कह ल्यो, लेकिन भौजी के बारे में एको अपशब्द हम बर्दाश्त नाई करब। सरऊ नहीं के, वही तो हमार मार नाई देखे हो। तुहूँ कहिया मोटको कहिया ये हम मार मारब ना कि सबका नानी माई याद आ जाई हैं। लेकिन बनवारी भैया, मारा तू ही जाबो, भौजी से जीत नाई पइबो तू। अबहीं तो देखेउ नाई है हमार मार, जब मारे लागित है ना, देखे वालेन का रूह कांप जात है। अब तो नाई मारित है, जाए दीजिए, सोचित है कि ये जाए बवाल पाले। नहीं, हमार मारत रहन मोटकऊ का ना, हथवे गोड़ जोड़त बीतत रहा वन्ने। हरदी प्याज पियत पियत ई हाल रहत रहा ना कि चौराहे पे किराने की दुकान पर पहुंच जातो तो हरदी नहीं मिलत रहा। बाढ़ वाढ़ आइ गए रहा हुई, हरदिया साट रहत रहा हुई। बाढ़ या साल्ट के वजह से नाई, मोटका के इतना हरदी पिए के परत रहा ना कि सब चौराहा भर के खरीद लावत रहने एक के बैग। अरे बनवारी भैया, कहूँ जो भौजी जान पाइन ई कुल बतिया सुन पाइन ना, तो मार के तोहार चुरकुन बनाई दीहैं। आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, जो बनवारी को उंगली छुआ दे, ऐसा माई का लाल कोई धरती पर पैदा नहीं हुआ। का कहो दहिजरा के पूत? अरे ऊ काव कहत रहन सुखवा, आज फिर फंसाई दिहिस एकरी माई का काली चाय पियाई। नाई, नाई, तू काव काव कहत रहन? हम मोट कहन, जितना ठाड़ उतना बेड़। ऊ तो अपने गैया का कहत रहन। और हम जब से आएन है तोहरे घर में, जब से तू बर्बाद होई गया, भिखार होई गया। एकरे पहले तो रईस रहन। अरे बाप, छोड़ दो, छोड़ दो, गलती होई गई, अनजान में कहन है। अरे जानबूझ के नहीं कहन है, झिनकू क अम्मा, छोड़ दो, छोड़ दो। भैया लोग, अब आप लोग देखेउ अगले पार्ट में। बेचारा सुखे का बहुत बुरा हाल होई। आप लोग से रिक्वेस्ट है, विनती है, अनुरोध है कि जे लोग चैनल सब्सक्राइब ना किए हो, वे लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाओ। ऐसे ही आप लोग का मस्त कार्टून कॉमेडी वीडियो आप लोग का मिला करी।